तै बताओ रे, तोर का विचार है? हम आपसे शादी करब मुखिया जी। अरे जानू, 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 जानू। कौन है रे? कहाँ से? जानू। तू कहाँ? अरे। और तू के हो? तू के हा? हमार इनके साथ बियाह तय भा। अरे बियाह हुआ, छोड़ा तू, चला जा। ए, जब तक हम जियत हैं, तब तक इनके कोनो ले नहीं जा सकत। ऐसे कैसे? इनका जुदा करे से पहले हमरे लाश से गुजरे के पड़ी। ठीक है फिर। अरे जानू, तू आगे आवा तनिक तो। एक काम करो, तुम दोनों लोग लड़ लो, उसके बाद मेरे को ले चलो जहाँ ले चलना है। चला, हम इतना खर्चा करे, चला तोरे बाबू लगे ले चलत है तोका। चला। ए, भागे चक्कर में ना रहा। चल, चल जल्दी, चल। चली तोरे बाबू साथ बताई थी, टाइम न लगी, भूसा कइ दे। बाबू पाँव लागी, या देखा। का देखी, ई बिटिया हमारी है, और तू मेहमानी कौने हालत में आया है? गाँव घर के मनई देखिहैं तो हमका का कहिहैं? एकदम बेइज्जती करावे तू ला हमरे, हाँ? ई रिश्तेदारो एक ठी लेके चला आया है, कम से कम एक बार फोन करके तो बताइ दे चाही कि हाँ हम आवत ही। बेइज्जती तोहार नहीं हमार होत है, मेहमान का कहा था, मेहमान तोहारे हैं, हम तो लोकल हैं। का भा मेहमान, काहे भड़कत, आखिर बतिया का है, बतिया बतावा। भड़के वाली बात है ये है, देखो ये हमरे साथे कराया, विदाई इनके साथे करावत आ, लेके भगी जात रही नी। ए मेहमान, फालतू बात नहीं, इतना दिन से हम बिटिया खवावत पहिरावत ही, कबू केहू कुछ नहीं कही पाइस, और तोका काल से देखो वही कह ले ही, तो तू ओका अकलंग लगावत हा। कहाँ धरे पकड़े हा, हमका बतावा। धरे पकड़े वाली बात ना करा बाबू, ठीक है? जौने पोजीशन में पकड़े है ना, बच गया ना, मेरे पूरी शरीर में टट्टी लाग जात। और तोहार बिटिया पूरा लील गाय है, उसे मटक के ना गिर गया होत ना, पूरा डाग जात हमका। जानू मुँह हटा दो। लील गाय के रे शेरवा, मारो तब मन जौन भूसा भरा ना निकल जाई भाई नहीं। ए! बाबू, देखा तो सामने बंदूक दिखावत है। ए मेहमान, बंदूक हटावा तो एकदम गुंडई पुतारू होई गा। बिटिया कनपट्टी बंदूक लगा दे हा। और ई लौंडा का हम भेजे रहे साथे बाजार करे, और तू दू जने कहे आधी रास्ता से लौट गया, यहाँ वो बैठा था। झटका में हम पहचान नहीं पाए तो हमरी बिटिया कुछ भी कहबे। ए बाबू, जैन का तू बाजार भेजा, चाहे बाजारू बनावा, हम कुछ नहीं जानी। जितना हमार खर्चा बा, हमार खर्चा पूरा दे देबा। कतौ लील गाय कहा था, कतौ बाजारू, धाधा गड़ो के तनको जबान पे लगावे नहीं ना। ए बाबू, अब तोहार सबने बहुत होई गा, अब हम कराउब पंचायत। चला तीनों जने। तोका जौन करवाए हो ना, करवा ले, जा। जा नाही, चला। चल सरपंच लगे, चल। चला ए भैया, चला, चला। चल, चल, चल। अरे तो तोहार खाली 3400-500 रुपया उनके लगे निकलत बा ना। हाँ, तो जब कहा तब चला, उनसे हम पैसा देवा ली तोहार। पैसा वही का उनके बाप देहे ससुर जौन कबर में गड़ा है, समझा? ठीक है मुखिया जी, ठीक है। बिना राखी लगाए जबान हैट लेत है, समझा? चला, तोहार ही लगा रहे हम ना, तवारी तो ओकरे बाद आई। चल हे बेटे, चल तो। ए मुखिया जी, ए, रुका, रुका, रुका। ए मुखिया जी, ए, चलाओ तो सब, चला। का भले कहाँ लश्कर नहीं चल रहे हैं? मुखिया जी, हमार फैसला कइ दे बस। फैसला तो बतउबे बात आया है, कैटरीना कैफ कहाँ नहीं चल रहे हैं, मुस्की मारती है। मुखिया जी, नहीं तो पंचायत है। पंचायत होबे करी, देखत नहीं ने लश्कर नहीं चलती है, का लड़का हो, का जवान हो, का बुढ़वा हो, पूरा एकदम संभाल के रखे हैं। मुखिया जी, जबान संभाल के बात करें। जबान संभाल के बात नहीं, मुखिया जी, जबान संभाले हैं, पहले अपन बात संभाले, जो झटकट के हटीन नहीं। ए मुखिया। हाँ? तुहार का है, तू काहे कर मारत है? सोच समझ के बात करया, हम एक बाप ही। अरे तो बाप है तो बापे के नाही रहा ना, बिटिया इतना बढ़िया देखा, चमकाए धमकाए बा, अपना कैसे सुस्त है एकदम। अहे, निपटावा, बात बताओ रे, का बात किया, चल नहीं आओ। हाँ मुखिया जी, बैठ जाए तो बताई बात। अरे हमका बैठे के ना हो रहा, हमरे पास टाइम नहीं है, समझे? बताओ फटाफट। हाँ मुखिया जी, बताई। हाँ। इनसे हमार देखवई भय रहीस। हाँ, तो का भा, लाली ओली लगाए एकदम सही तो है रे। मुखिया जी, लाली ओली ठीक है, ललिए देख के हम पसंद करे रहे, मगर इनका कोनो दूसर पसंद है। बस इतनी बात यह है। अरे धुरई, धुरई नाम होय, ये के होय जौन लपटा है यहाँ? अरे मुखिया जी, अपने गौने के लौंडवा या। धुरई, तू गलत बोलता है एकदम। ये अपने गाँव के लौंडा नवा कबो नहीं दिखाना है गाँव में। बताओ रे कौन है ते? देखा मुखिया जी, हम साफ साफ बतावत बाटे, हम इनसे करी थी प्यार, और ई सार चूतिया बीचे में अड़ंगा लगावत बाटे, हमार दू जने के शादी करवाए जा बस। ये सब तो ठीक है, तू कैसे मेहरारू के नाम म्याऊं म्याऊं करत है, मर्द की नाही बोला, मर्द की नाही। ए मुखिया जी, एक बात सुन ला, अगर इनके दोनों जने के बियाह भवा तो हमरे लाश के ऊपर से गुजरे के परी इनका दोनों जने का। जवानी है एकदम, गरम खून है, दोनों जने देखत है कैसे कैसे बात करता है, उनके लाश पर से गुजरे के परी। धुरई, तोहार का विचार है हो? मुखिया जी, आपके लगे आए ही, एक फैसला आप ही करें। चला, बाप के कहना हो गए, तै बताओ रे, तोर का विचार है? हम आपसे शादी करब मुखिया जी। ए मुखिया जी, ए कनवा में का फुसकती हैं? अरे कनवा में फुसुक के खाली ही पूछत है कि ई किया। ई हमार बॉडीगार्ड ही। ए कुर्सी दे रे भैया इनका। ले बैठा शांति मार के। ई कौन बॉडीगार्ड है? इनके बॉडी खुदे गार्ड के जरूरत यह है। ए, हमरे गार्ड के बारे में तोका बोले कौनो जरूरत नहीं, समझे? अब तोका मरे के शौक है ना? ए गार्ड हो, एका लइ जा फटाक से काल कोठरी में बंद कर दे, एक हफ्ता बाद जे निकाल ले हा। ए मुखिया जी, राय दे, राय दे, ए मुखिया जी, नहीं, नहीं, ए मुखिया जी, ए मुखिया जी। झिनई हो, तू जा, तू टेंशन नहीं ले, समझा? प्यार जैसे ये दोनों करत ही, हम बियाह इनके दोनों कराए के तोहरे घरे भिजवा दे। ठीक है मुखिया जी, फिर हम जात ही आपके भरोसे छोड़ के। ठीक है, ठीक है, एक पैसा के टेंशन नहीं ले, झुरई जा तू। ठीक है मुखिया जी। जा। मुखिया जी, हम आपसे शादी करे कह रहे हैं। अरे पगलो, हम तोरे बिना खुदे नहीं रह पाउब। ए, चल ना निकल भाग। जानू, देखा ना मुखिया जी का कहत हैं, तू बतावा ना हम तुसे कितना प्यार करी थी। तू क्या है? तू चला निकला, हम मुखिया से प्यार करी थी, समझे? 40 बीघा खेत है, 40 बीघा। चलिए जी, घर चलते हैं। हाँ, बिल्कुल चलिए, एकदम हम पगला गए आपके प्यार में।